अरे, कोई है घर के अंदर? हाँ साहब, नमस्ते। हम बाटी घरा साहब। एप्लीकेशन दी थी? हाँ, हाँ साहब, दिहे रहन। क्या बात है? साहब, रह जाओ, रह जाओ, अपने जेठानी के बुलाए दी, उन्हीं अब बतइहैं कुल का बात है। चलो, उनके सामने हुए। लो, आ गई, तुम्हारी जेठानी भी आ गई। चलो, अब बताओ क्या मैटर है? साहब, हमरे भाई के बियाह चार चार जगही से तय भय। एक ठो आए रहा गोरखपुर से, एक ठो बस्ती से, और एक ठो गोंडा से। अब ये मोटासो जवन खड़ी हैं हमरे पछवा, ये गई कुल बियाहवा रोक देही। का चाहत ही है कि हमार भाई रड़ुए मरि जाए? क्यों जी, सही कह रही हैं ये? हट रे अगवा से बतरा काटी हट, अब हमहू बताई साहब का। साहब, ये गोरहर को जौन बिस सुन्नरी हैं, ये इनके दुई भाई हैं, एक भाई के बियाह होइ गए, एक ठो बचा है, और हमरहू दुई भाई हैं, अबहीं एक्को के नाई भय। लेकिन ये जहाँ रिश्तेदारी में कहूँ मिली हैं, कहिहैं का हो जिज्जी, तोहरे भाई के बियाहवा भय? तो हम अगर कहि दिहन कहूँ गलती से, नाई, अबहीं नाई भय, तो कहिहैं, अरे जरूर कौनो कमी हुई, जुआड़ी हुई, शराबी हुई, तबे तो नाई हुअत है। तो यह जिद्दन हमरे के नाई हुअत है, तो अनहु के नाई हुए दियब। जब गांव समाज सबके सामने हमें बेइज्जत करत ही, तो अन्हे छोड़ब नाई और नाई हुए दियब अनके। जाए जौन करे क हुई कइ लीहैं। अरे तो तोहरे लोग घर का मैटर घर ही में सुलझाओ, हमरे लोग का 100 नंबर मिलाए मिलाए का परेशान किहे रहत हो? जब जीव भय टुन्न टुन्न मिलाए रही 100 नंबर और बुलाए रही पुलिस। अब का करी तोहरे लोग के संगरी हम? अरे साहब, हम कबो ना मिलाई तुलाई थी, ये मिलाए रही, ये जाने, ये भुआगा, इन्हें लई जाओ।